अब हम काव जाब घरे जवाब देब दादा, अब घरे हम तो मार डारा जाब। गन्नौ लइ लिहिन, पैसौ नाई दिहिन, अब हम का करी? कहिस रहा मोटकी लायो पैसा हमही के दिहो, एक्को पैसा जो खर्च कइ दिहो तो तुम्हें मारी डारब, खाना पीना एक महीना के लिए बंद होइ जाई। अब हम का करी ददई, अब हम कौन मेर जाई घरे कि तो यहीं जहर खाए मर जाई कहूँ। अरे का भ झंझटी चाचा, काहे अतिक परेशान हो? कोनो दिक्कत है का? घरे अगर टाइम से पहुँच जाओ तो खाना गरम, मेहरारू ठंड मिलत ही, और अगर टाइम से पहुँच जाओ तो खाना ठंड, मेहरारू गरम मिलत ही। अब तू ही बताओ, ई बताओ, हम आए रहन गन्ना बेचे, और गन्ना खरीद लिहिन, गन्ना लइ लिहिन, गन्ना हमार उतार लिहिन। अब पैसा नाई देते हैं, कैसे कहो ते सुनते ही नाई है भैया, कहत हैं पैसा जाओ घरे आई। अब ई बताओ, गन्ना हम लइके आएन, पैसा घरे कौन मेर जाई? हमार एक ठो मेहरारू ही कंटाइन, उ कहिस रहा, घरे पैसा लइके तब्बे आयो। अब बताओ, हम घरे कौन मेर जाई हम, तू ही बताई दियो अब। अरे चाचा, एकदम बुड़बके हो का? पैसा बजाज और दतौली मिल के जब कंपटीशन होत रहा, पैसा तब नगद मिलत रहा। अब पैसा वैसा नाई मिलत है, ठीक है? अब पैसा तोहरे खाता में जाई, ठीक? खाता में जाओ, दतौली मिल, तुहें एक हफ्ता के अंदर पैसा तोहरे खाता में जाई। और भौजी से कहि दिहो, जइहें बैंक से निकाल लीहें, ठीक? अरे बनवारी भैया, तब तो हम मार डारा जाब। एक हफ्ता के लिए हमार दाना पानी बंद। अब हम का करी, एक हफ्ता कहाँ भाग के लुकाई? हम्मे कहिस रहा नगदे लइके आयो, हम्मे झुलनी गढ़ावे के है, झाला टूट गए, हार बनवावे के है, वही के मारा उ दौड़ दौड़ छोलाए के लदाइस रहा। अब हम का करी, अब तो हम बहुत बुरा म बाझ गेन बनवारी। कौनो आइडिया लगाओ यार, पैसवा नगद मिल जात तो ठिकात। अच्छा, कई कुंटल बेचेउ, खलिया उलिया कराई दिहो, पर्चिया देखाओ हम्मे। अरे बेचेन भैया, खलिया उलिया कराए खड़ा हन, हम अगोरत रहन कि अब्बे पैसवा लइके अइहैं, लेकिन अबहीं तक के नाई देखाने। अब बताओ कौन मेर ठिकाए? अरे गन्ना 90 कुंटल रहा भैया, बवारी बोए रहन, हमार मोटकी मेहररुआ रात दिन ओका गोड़त रही, तीन चार चक्कर गोड़ के बंधाई करवाए रही और 15 बिस्सा कटाइस ही, 90 कुंटल निकरा है। वही के मारा हम परेशान हन, वही के डर के मारा हम नाई जाइत घरा भैया, नाई अब्बे उ डाइन घत हम्मे खाई जाती, खाई लिया का जाने रहो। अरे कुछ पौवा उवा के जुगाड़ करो तो जुगाड़ लगाई जाई कहीं मिल में यहाँ कि भैया बहुत इमरजेंसी है, दई दियो। अरे पौवा का बनवारी, सोझा अद्धा लियो, लेकिन नगद देवाई दियो हम्मे। आज पैसा हम लइके तब्बे जाब। 5-6 घंटा होई गए हम्मे खड़ा भे, अब्बे उ हेरहू आई जाई, एका जाने रहो, अब्बे बवाल होई जाई यही मिलिए में। अब लियो, शैतान का नाव लिहो, शैतान हाजिर बनवारी, अब का होई? अरे तू दूनों जने का करत हो, ये हम नाई जान पाइत है। घरे हम अगोरित है कब्बे से नाई, अबहीं हम चूल्हा नाई बारेन, तो यह सब बेच के गन्नवा का करत हो? पैसा खरती हम वहाँ बैठी हन 3 घंटा से अगोरित है कि अब्बे पैसा लइके अइहैं, अब्बे पैसा लइके अइहैं। इतनी मेहनत करे हन, हमार जियब गरम होई कुछ। आय, तू सब यहाँ का करत हो, पहले एका बताई दियो कि और कुछ सुनाई हम। अरे नाई जानियो, वही चार ठो रसियन आए रही, उन्हीं कहिया देखा जात रहा, मुजरा हुअत रहा ही, और का करा जात रहा। हम कहेन गन्नो के रुपया वाला उन्हीं का दई दी कुछ। ओहो बनवारी भैया, ई सही बात है कि झूठ है? अगर सही हुए तो बताओ, अब्बे इन्हें ही कथरी कइ दी। लेह डंडा ही डंडा, ये खुटवा निकार के अब्बे इन्हें तीन चार खूंटा मारी। अगर तू बताई दियो खाली सही है बस। अरे नाही भौजी, काहे इतना परेशान हो? परेशान हवे बेचारू, वैसे तू और आए हो, ही माग बोए हो। शांति रहो, बताई थे। भौजी, यहर सुनो हमार दुई बात। पैसा अब मिल नगद नाई देत ही, पहिले दियत रही, आज के 10-12 साल पहिले, ठीक है, लेकिन अब बजाज 1 साल पर पैसा दी और ई दतौली मिल तुम्हें 1 हफ्ता दियत ही, ठीक? 1 हफ्ता तू सबर करो, कौनो मेर सबर करो, 1 हफ्ता बाद तुहरे खाता में पैसा चला जाई, तो जौन मना कही जौन करियो, ठीक है? कुछ दोनों जन के हम्मे दाल में काले लागत है भैया। पैसा ये पाए हैं, ये बगलियावत हुई हैं, है कि नहीं? सही सही बताई दियो, पैसा मिला है तो का किहो? अरे महारानी, श्री देवी माई बाप, नाई मिला है पैसवा, नाई मिला हुआ तो हम अब तक घरे पहुँचा हुई, वह अगुवरत रहन हम। हम्मे विश्वास एक पैसा के नाई है, तू सब चाहे जतरा कहो, हैं? हम्मे विश्वास नाई है। हम आज पैसा तुम्हें दोनों जन का वसूल लेब, अब वही बांध के एका जानी रहे। पैसा दई दियो साफे साफ। इज्जत इतने में है तहार दुई जन का, ना अब्बे 1 मिनट में तू सब देबो पैसवा। दादा रे दादा, हम रात दिन ओका गोड़ेन, सींचेन, खाद बोएन, साँपे गोजरे के नाई डरानेन पैसवे खरती तो, कि हम झाला बनवाइब, हार बनवाइब, हाँ? एक पैसा नाई दियत है। झंझटी काका, मामला बहुत गंभीर होन जात है, कौनो जुगाड़ करो। जाइत है हम साहेब का बुलाइ के लइके आइत है। ई ऐसा ना मानी, ई घरहूँ वैसे तांडव मचाए रहत ही। अब मिलिया हिलाए दी दादा। बनवारी भैया, आज पैसा ना मिल गए ना, तो अब हम मिलिया हिलाए दीत है, एका जाने रहो। हम यस तस नाई हन, हमरे हिलाए मिलिया अब काँपी थर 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 थर। लियो साहेब आइ गए, इनहीं से बतुआओ जितना बतुआए के हुए। इनहीं खरीदिन, ये मैनेजर हो मिल के। क्या बात है बहन जी, क्यों इतना परेशान कर रखी हो इन लोगों को? पहिले तो आपन जबान सीधा कइ लियो, हम तुम्हें बहन जी लागित है, हैं? अबहीं हम्मे पूरा गाँव भाभी भाभी कहि के बुलावत है। 55 साल उमर होइ गए, लेकिन अबहीं हमार कौनो अंग ढीला है? गाल के गोराई देख लियो, हाथ देख लियो, शरीर देख लियो, कौनी लंग से हम लागित है तुम्हें बहन जी? अबहीं हम्मे पूरा गाँव भाभी जी, भाभी जी कहत है। तुम इतना पढ़े लिखे हो, तुम्हें तमीज नहीं है बात करने की? आए हो बहन जी बोलने। हाँ, लागत है साहिबो के पतलून ढीला होइ जाई का, पड़ गए कौनो मेहरारू पाले। चश्मा लगाए टोपी घूमत रहे, आज जान पइहैं। अरे अच्छा ठीक है भाभी जी, हम बोलेंगे, बताइए क्या मामला है? ये बताओ, पैसा तुम क्यों नहीं दे रहे हो? गन्ना खरीद लिहो, पैसा काहे नहीं देते हो? उधार हम दिए आए नहीं है गन्ना, नगद बेचित है। पहिले बताए होते हो तो हम ले जाई दुकानी बेच देत कहूँ। तो कहो ले आओ, ले आओ, ले आओ, पैसा तुरंत मिली। तो पैसा काहे नहीं दिए? तो हमें काम है पैसा का, हमें जरूरी है, बहुत इमरजेंसी है, पैसा दियो हमें। अरे भाभी, क्यों परेशान कर रखी हो? सभी लोग चले जाते हैं गन्ना बेचकर, पैसा खाते में आएगा। तुम क्यों परेशान हो इतना दादा? जाओ घर तुम, पैसा एक हफ्ते में मिलेगा, उसको कोई नहीं दिला सकता है, ठीक है? अरे साहेब, कोनो मेर देवाई दियो ना, एक हफ्ते के लिए हमार खाना पानी बंद होइ जाई। अरे झंझटी, तुम समझते नहीं हो बात को। किसी का पैसा नगद नहीं मिलता है, एक आदमी को हम कैसे दिलवा सकते हैं? परेशान मत हो, एक हफ्ता किसी तरह काटो, एक हफ्ते में पैसा मिलेगा। हम जा रहे हैं ड्यूटी पे। चलो ठीक है, तब एक हफ्ता चूल्हा ना बारब, जब पैसा मिल जाई तब हम बारब चूल्हा। एका जाने रहो, एक हफ्ता के लिए खाना पानी बंद। ठीक है, चलो। पहिले ना पता कर पइहैं नगद मिलत है कि उधार, लब लब लायक पहुँच जइहैं। तो भैया वीडियो कैसन लाग? अगर अच्छा लाग हो तो कमेंट करो, और जे नया नया हो ते चैनल का सब्सक्राइब कर लियो जरूर। हम लोग बहुत मस्त मस्त वीडियो बनावा जात है और बनावा जाई, आप लोग सपोर्ट करो, साथ दियो।